है दादा, आज तक हम सुनतै रहन कि एकरे घरा कौनो आवत है। आज हम कहन कि बिना देखे हम रहब, देख लिहन अपने आँखी हम। चला हाँ दीदी, चला, बहुत देर होत है। ए भैया, बस रुक जा 1 मिनट, चलित है, देर होत है, जानित है, बाकी त का करी, लड़कवन का संभार दी, तेका खाए पिए कुछ दे दी, निश्चिंत रही हमहू, तब तो कमवा कर पाइब। अब हम्मे कुछ देर हियाँ ठिठुके के परी, देखी त का करत ही यह मनइवा के साथे, आई के हुए? बसंतिया त हमसे कहिया रोज कहेस कि तहार पतोहिया मोटरसाइकिल बैठ बैठ के जात ही, फिर मोटरसाइकिल वाला लावत है, कहीं जात है, बाकी हम नाहीं विश्वास करत रहन। ए बिटिया रानी, देखा दुनो जनी झगड़ा ना किहे। आई दूध ना छोटकी बच्ची खातिर लान है, तोहरा लोग का खाए पिए के इंतजाम हम कर देना, ले खाए पी लियो, आ ओकरे बाद में ये दूध बच्ची के पी ले दियो। रोआयो ना बिटिया, आ बहकाए रहो बच्ची का। जा मम्मी, तू जा, निश्चिंते जा, हम नाहीं रोए, बच्ची खिलाइब। ए मम्मी, हम चली तारे सथवा कमा करे। नाही बाबू, ए हमार बिटिया रानी तो छोट बाटी हुए वही, तो घरे रहा, तीनों बहिन खियालई ही, अब बड़ी हो जाए तो हमार सहारा बने हो। अच्छा, अब हम जाई तो बच्ची के दूध पिया दी बिटिया। चला हाँ भैया, चला। देख लिया केतना दीदक चप्पर यहाँ, मर्द हेराय गए ना पता है गए। यही के जाती रोज खइहैं से किहे रात रही, ई लाओ हमरे खत्ती, ऊ लाओ, जब कमहगी नाई रहा, बेचारा कहाँ से लावे? आ? ओका मारी खाए लिही खाए, बेचारा गए कमाए तब से गायबे होइ गए हमार बेटवा। सोच के मारा हम 15 दिन अनाज नाई किहन, अयन का दिया खाओ दादा। अरे त कवन गम में है, एक भतार छूटा त दूसर मिला। ए मम्मी, ऐसा लाती ना त केरा ले आयो, केरा। अरे बिटिया रानी, पहिले जाए देबो यहाँ से, आ हम लाए देब केरा तुहका खाती। अबे हमरे के यहाँ काम बहुत है, चलें तहार मम्मी थोड़े काम करें, और थोड़े नहीं बहुत काम करे के पड़ी, बहुत मनई लगाए हैं हम। हाँ, तो कहें न चली बैठा ले, बेचारा इतना दूर पैदल अइहैं, इनका देखे तो हमरे बड़ी दया आवत ही। ए मामू, तू बहुत अच्छा, हमरे मम्मी के महात है, हमरे मम्मी के तो क्या नाई महात। देखी तीन छह नानी लोग का करत ही। ए दीदिया, ले तू खाई ले, हमहू खाई ली, मम्मी का खाई ले, पेट भर जाए, आ दोनों जनी खेली, ठीक बाटे? हे, हे नानी लोग, हे। यह देखा, आ गई दादी, ललचाई गई। दादी हो, तू हमरा लोग का कुछ भी नाई देते, हमरा लोग से छीन लेते जौन कुछ भी रहता है, लेकिन हमरा लोग इतना निर्दयी नाई बाटी। हाँ, हम हुआ दीदी थोड़ा थोड़ा खाई लेब, ले खाए खोए तो तू खाई लियो। नाही रे नाही, ना दे, ना दे, लुकवाई ले, लुकवाई ले। लुकवाई लिया, लुकवाई लिया, के तहरे समोसा समोसी के लालचान है, केकर लाल टपकत है, आय? हराम के कमाई के खात ही तीन चार जनी, हमें नाई सुहात है। आ ई काव, ई बटली भर के दूध गई है, लोढ़ लाई है बाल्टी मा से, लोढ़ लाई है, आय? हमार नतिया काव पी? ई बटलियो हमरे नतिया खुआ, बटलिया में का दूधो हमरे नतिया खुआ। कैसे हिम्मत पड़ा तहरे लोग का लेके आवे कहिया, हैं? हमार नाती पी, हम का लेहा जाई थई। ए, ए, दादी, ऐसा ना करा, हमार छोटकी बच्ची भूखान ही रुआई। रुआवे, अच्छा है मर जाए, हमसे ऐसा कौनो मतलब ना है। तहरा जैसन हैंडसम हीरो कहवा पाइब हो, दुधवा भतवा भरि के कटोरवा तोहके खियाइब हो। तहरा जैसन हैंडसम नाती कहवा पाइब हो, भरी भर बटलिया दुधवा तुहके रोज पियाइब हो। अरे अम्मा, त कहाँ रहे, आ? अरे बिटिया, हम कहाँ गए रहन, कहाँ आन? हम अपने नाती का देख ली था, त कुल भुलाई जाई था, कुल भुलाई जाई था, सुध बुध खोई दी था हम। अरे अम्मा, हमारे तो वो तहार नतिया ऐसा हइया है, जान पड़ा मुँहा जैसे किशन भगवान का है, इतना सुंदर सुभायमान। अब देखा भौजी का तीन तीन बिटिया बाटी, बाकी एक्का सुंदर नाई, पता नाई के का परी है इनकुल। जैसे हम तिनची खुश हुई था, तैसे तू हम्मे ओका याद दिलाई देथू, ओका बात ना किया करो। हाँ, वो बहुतै खराब ही, बहुतै खराब ही। तुमका पता है, आज का जनी केकरे मोटरसाइकिल पर बैठ के गई ही। हाँ, हमसे लोगवा कहत रही, बाकी विश्वास नाहीं होता, बाकी आज हम दबक के देख लेन। देखेन, मोटरसाइकिल बैठी है कूद के, आ चली गई। अब घूम टहर के रंगरलिया मनाए के तो संझा भरे में फिर लौटी। आ जवन उहे लइके आवत जात है, हमें लागत बाटे ना कि उहे खर्चा खराबा चलावत है। हमरे हथवा में बोटलिया बाटे, जवन देखो केतना महंगी बोटल ही, यह दूध भर के पियावत रही। हम छोड़ लान है, छोड़ लान के हमार नाती पी। हाँ। ले बिटिया, बहुत बढ़िया बोटली है, बहुत बढ़िया दूध बाटे। बेटा का पियाई दे हमरे नाती का। ठीक बाटे अम्मा, बोटली मा का दूध बाबू का पियाई दे, गिलास मा का हम पी ली थई। देखिए, देखिए अम्मा, इतना ईरखा बाटे, जैसे दूध के नाम सुनी सी कि हमार मम्मी पिया जाती, जैसे कढ़ाई दे रोवे लाग। ए हमरे बहिनिया के बोटलिया के दूधवा हियाँ का करत है? हियाँ हमार छोटका बहिन दूध पिए के नाहीं पावत ही, आ हियाँ बड़े बड़े लोग गिलास दूध लइके घटकथिन। हम लइ जाइत है अपने बहिन के बोतल का दूध का पियाई, भुखान ही रोवत ही। का रे हे चुरैलिया, इहे तोरा मम्मी सिखाई है कि केहू लड़िका के मुँह से छीन के बोतल लइके भाग जाओ? आ? इहे सिखावत ही, जैसे माई वैसे धिया। आ तू केका सिखियो रहा दादी, जवन हमरे बहिनिया के मुँह से छीन लायो? आज तो तुहका हम ऐसे जाए ना दियब कि छोड़ दी तुहका, ऐसे चली जाओ। का करबू दादी, का करबू? ना तहार खाई था, ना तारे घर में रही था। हमार मम्मी मेहनत कइके, मजूरी कइके लावत हिन, त रोटी बनावत हिन, त खाई था। हाँ, हमरे तीनों बहिन, हमरे मम्मी। अब तहार का औकात बाटे दादी? अरे हे देखो रे, हे देखो, हे देखो, उ घुघुटहिया सिखाई दी, सिखाई दी सनन का, पढ़ाई दीस। सही बढ़ी गई तोहरे लोग बहुत। कैसे हमरे महतारी से ऐसा बात कर सकत हो? बित्ता भरक बितुइया बाटी नहीं बतकही देखा तनका। तो का बोलंग मरत हो बुआ, अपन ससुराल छोड़ के हियाँ आई हुआ बैठी है। तहरे लल्ला चप्पा मा तो दादी लाग रहा थिन। हाँ, हमेशा तहरे खिदमतदारी करे मा, तहरे लड़का के खिदमतदारी करे मा। हमहू सब इनका नाती नहीं बाकी पूछते नहीं, मुकदनी वाला भले छीन लावत हिन। एक ठो लड़का का पैदा के ले हो बुआ, आवत है तो दादी कान भरत है, दादी और खिलाफत है जाती हमरे लोग के। अब हम ना रहब रे अम्मा, अब हम ना रहब तोरे घरे, हम जाइत है अपने घरे। का जाबू बुआ अपने घरे? फुफ्फा जब तू का मार के भगा देनी, का हम नहीं जानी था? जानी था। आपन घर तो बसा ना पौते है, आ चले है यहाँ लड़कन बच्चन का छीछा लेदर कराए। ई सारा करामात वही घुघुट्टाही का है, उहे पट्टी पढ़ावत ही। जब बाप हमार गायब होइगा, त हमरेन का कवन कसूर? हमरे मम्मी का कवन कसूर? नानी, नहीं त तू बुढ़िया माई होइ गई है। अब बताओ, बहुत तहरे पंख जामि गा है, बहुत तू उड़ाए लागी है, हैं? ए दादी, छोड़ दे बड़ा, छोड़ दे बड़ा, बहुत पिराला, छोड़ दे बड़ा। छोड़ दे दादी, ए दाम ऐसे काहे लागे ना? हमार बच्ची रोवत ही, भूख लाग बाटे ओकरे। ना तू बता, ले उठा ला, उठा। छोड़ दे दादी। छोड़े ना, छोड़े ना अम्मा, तोका कहती त कुछ भी रहा, लेकिन हम्मे जौन पाई है, जौन कही है, इनका माई नानी जौन बाटी वही सिखावत भरावत ही। चला पहले अच्छा का इनके महतारी का धोई हम, तब ही लगे बताई। छोड़ दे दादी, ना गुम्मा उठा के मार दे, तहार मुड़वा उड़ा फूट जाई, जाने कि नहीं? हाँ? हमार मम्मी आई, अम्मा यारा था यहाँ। गुड़िया रानी पढ़ लिखि के अफसर बनी है हो, एक दिन दुखवा मम्मी के अपने दूर करी है हो। मम्मी! का भा गुड़िया, का भा बिटिया? आ, तू का पढ़े लिखे के ना है बच्ची? पढ़े लिखे से ऐसे डराबू ना त आगे का कर पाइबू? कुछ भी ना कर पाइबू। आ, इहे हम पढ़े लिखे ना है, इतन ठोकर खाई तही देखा। नाहीं मम्मी, पढ़े खातिर दीदिया नाहीं रहत ही। बच्ची का दूधवा बटलिया दादी उठाए लगे ना, यही खातिर रोवत ही दीदिया। अरे मोरी मैया, जब हम नाहीं रहित घरा, त हमरे लड़िकवन का सब सतावत है। जाओ भगवान, कवन गलती हमार लड़कवे किहे है, केकर का नुकसान किहे है? जैसे तू गालक जुअर बाटे ना, वैसे तहार लड़कवा गालक जुअर है। सिखाए दिहे है, तू सिखाए पढ़ाए दिहे हियो। आज तक हमरे बिटिया का क्या कुछ भी नाहीं कह पावा है। आ तहारे पिल्ली पिल्ली भरे का बिटिया है। आ हमरे बिटिया कहा थी कि फुफ्फा छोड़ दिहिन, मार के भगाए दिहिन, त तू अपने घर से छोड़ के भाग आए, हियाँ रहत हो, यहाँ वहाँ, दुनिया का बतकही आवत है, लेकिन आवत नाहीं है। सारा कुल तुही सिखावत हो, तुही कनवा भरत हो, एन्हन का है, कुछ नीक थोड़ी सिखाए पे हो, इहे कुल सिखाई हो। हम कुछ भी नाहीं कहने अम्मा, ये सब बिटिया आँखी से नाहीं देखती है, इनके लोग के नाहीं समझ में आवत है। कि हमरे साथे के कैसे करत है, कैसे नाहीं करत है। हाँ, तो तहरे बिटियन के इहो समझ में आवत होई कि हमार महतारी हमरे खातिर दूसर बाप खोज लिहिस। अरे बाबा, ई का कहत हो अम्मा? उहै कहित है जवन तू करत है। आ सुन लियो, ऐसा हमसे बर्दाश्त ना होई कि ऐसे देखा करब हम रहब। एक काम करो कि भाई तोहे मड़ई कुरिया दे देहन ना, तो रहत रहियो, लेकिन अब निखर लियो, निखर लियो हमरे गाँव से, हमरे घर से। हे अम्मा, ऐसन कुछ भी ना है जैसन तू सोचत हो। जैसे उनके पापा हैरान है, रोज हम बात सुनित है, सबका चार बात सुनित है, खाए पिए के नाहीं पावत रहन, हमारे लड़के भूखे मरत रहे। हाँ, हम बांट के यहाँ अंते कइ दियो, मड़ई कुरिया में भगाए के कइ दियो, खदिया दियो एकदम से कि हमरे घर मा ना हलो। अब यहाँ रही तो हमार लड़के बच्चे का खा, हमें मेहनत मजूरी तो करे के पड़ी अम्मा। हाँ, इतना बड़ा इल्जाम ना लगाओ। मेहनत मजूरी करे जाइत है, वही से लगता हमार लड़के खा पावत हिन। अब बताओ, अब सच्चाई सामने आई। हे बिटिया, बताओ, बताओ, ई जौन मनवा आवा रहा ना, सुबेनवा, उ रतियो का आवत है? बोल, बोल, सही सही बोल, नहीं तो झोंटा उखाड़ लेब हम। हे दादी, छियार दिया ना, उखाड़ा मार जटवा। उड़ा पिरात बहुत जोर। दादी, छियार दिया, छियार दिया। पहिले ते बोल, बोल कि मनवा रतियो का आवत है कि नाहीं आवत है? सही सही बोले। जब बोलबे कि हाँ रतियो के मनवा आवत है, तो छोड़ब, और जब बोलबे कि नाहीं, तो ना छोड़ब। हे अम्मा, जान कुछ दंड सजा दिया को है ना, अम्मा दे दियो। चाहे जान कुछ अम्मा दंड सजा दे दे, बाकी हमरे बिटियावन का छोड़ दियो, छोड़ दियो अम्मा, हमरे बिटियावन छोड़ दियो। छोड़े ना रे अम्मा, छोड़े ना। जल्दी अपने मुँह से सब कबूल ना ले है, हाँ, कि का बाटे सच्चाई, का नाहीं बाटे। अब हुआ चाहे सच्चाई ना हुआ, एकदम जल्दी मुँह से ना कही है कि हाँ, रतिया के मनवा आवत है, तब छोड़ियो ना। हे अम्मा, छोड़ दे हमरे बिटिया का, छोड़ दे। हाँ, हम कही थे कि रतिया का आवत है, रतिया का आवत है, बता, छोड़ दियो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया रे अम्मा, हम मोबाइलवा लुकवा के रखे रहे रिकॉर्ड मा लगाए के, अब इनका बात रिकॉर्ड होइगा, अब इनके साथे चाहे जान सुलूक करो। का करी बिटिया, अब तही बताओ का करी हम? का करे के बाटे? ऐसन कुल लक्षणी ना मेहरारू का नाहीं जरूरत बाटे एह घर मा, एह गाँव मा, एह समाज मा। हाँ, एकर बहुत बुरा असर पड़ी कुल बिटियन बहू पे। त एका ना अम्मा, घर से निकाल दियो, निकाल दियो, ये गाँव से निकाल दियो, घर से निकाल दियो, गाँव के किनारे देखे नाहीं पड़े के चाही। हाँ? हाँ रे बहिनी, बहुत बढ़िया सुझाव दिहे तैं। एन्हन का यह गाँव मा, यह घर मा हमरे कवन जरूरत है? हे, हे, हे महारानी, आपन तीनों अंडा बच्चा लिया और यह घर से निकलो, निकलो। जहिया बेटवा हमार आई, तहिया लौट के आयो, नहीं लौट के आयो ना, चाहे जायो बूढ़ धस मरियो, चाहे जहाँ जायो, बाकी हमरे घरे लौट के आयो ना। बदनाम कइ देथियो हमरे घर का, हमरे गाँव कहिया। हमार तो कौनो गलती नाहीं है अम्मा, मेहनत मजूरी करी थी। हमने मेहनत मजूरी किया, जो तुम्हें लज्जा लागत है तो ना कराई दियो। अपने खेते बाड़ी में से अनाज दियो, हम खाई। हमें कौनो जरूरी थोड़े लागत है शौक की जाए हम दूसरे के यहाँ मजूरी करी। हाँ, घर से निकाले वाली बात ही अम्मा, तो जानते हो अच्छा लागत तवन करो। अम्मा तो भगवान अकेले बनाइन दीन, हमार परिवार कानी कहाँ चला गए। जितना बात हमरे दिल मा रहा, सारा, सारा बात हम तुमसे बता चुका हन, कुछ भी नाहीं छुपाए हन। अब तोहरे दिल मा जो कुछ हुए तो बताए डारो। हमें बतावे कुछ ना है, सब कुछ बताए चुके हन। हमें खाली तुमसे कुछ पूछे का है, सवाल करे का है। सवाल करो, हम जवाब देक दाई तैयार हई। पहिले हम सवाल किहन कि हमरे अलावा और पहिले केहू से प्यार किहे रहो? कहो नाही। अब बताओ, अब बताओ कि हमरे अलावा और केहू से प्यार करत हो अपने घर मा या गाँव जवार मा, आस पड़ोस मा? हाँ, हम करित ही, बहुत ज्यादा प्यार करित ही। धोखा, हमरे साथ बहुत बड़ा धोखा। छोड़ो हमारा हाथ, छोड़ो, हम तोहरे साथे नहीं रह सकते हैं, तुमसे शादी नहीं कर सकते हैं। पहले तो कहो कि हम केहू से प्यार नहीं करित है, अब कहा तो बहुत ज्यादा प्यार करित है। अरे जानू सोना बाबू, नाराज ना हुआ। हम जिसे प्यार करित है दूसर केउ नहीं, हमरे अम्मा हुआ है। हम अपने महतारी से बहुत ज्यादा प्यार करित है, बहुत ज्यादा। अरे बाप रे बाप, हमार तो दिल धक धक करे लाग रहा बहुत जोर से। गजब, हमरे दिल के धड़कन बढ़ गई रही। अपने अम्मा से, अपने मम्मी से तो सब कोई प्यार करत है, सारे बच्चे प्यार कर, हमहू अपने मम्मी से बहुत प्रेम करित है। के केतना मोहात है अपने महतारी का, का हम नाई जानित, लेकिन हम अपने महतारी का हद से ज्यादा मोहाइत है। उनके आँख मा एक भी आंसू नाई देख सकित है, उन्हें थका हारा नाई देख सकित है, उन्हें काम करत नाई देख सकित है, उन्हें तकलीफ मा नाहीं देख सकित है। बस, बस, हम समझ गए तू केतना प्रेम करत है, ओतना प्रेम हमहू करब अपने सासू अम्मा से। हाँ, ता जल्दी से जल्दी हमार तहार शादी होइ जाए, हम भगवान से इहे मनाई थी। त ठीक है, अब हम्मे चलै दियो, अब उहै मिला जाई हमरे तोहरे गठबंधन के दिन। बस चट मंगनी अब पट ब्याह के तैयारी करित है, हम चलित है अपने अम्मा से बात करब। ठीक है, ठीक है, चला टाइम वेस्ट ना करो। होगा तुमसे प्यारा कौन, ओ सैया, ओ सैया, मुझको तो है तुमसे प्यार, होगा तुमसे प्यारा कौन। अरे मोरी मैया रे, मार डारिस दादा, मार डारिस। अरे कवन अनहरी हुआ रे, कवन अनहरी हुआ दादा, कवन नाई देखा रहा दादा, मार डारिस हम करी, अरे टूटी का गड़ा, अरे मोरी मैया, अरे वो ललकी देखी नहीं है। अरे बाप रे बाप, ई कैसे हमसे गलती होइ गई? अरे मोरी मैया, हमरा जिज्जी का टंगरिया टूट गया दादा। हे ललका जिज्जी, एकर गाड़ी पकड़ा ता, पकड़ा एकर कुटरवा ता जाए ना पावे। ए हमरा जिज्जी का लड़ाई सी। अरे हमार रास्ता ना रोका, हमार गाड़ी छोड़ो। दोनों जने, एक जने आगे, एक जने पीछे, छोड़ो, हम जाए देब, हमार कोनो गलती नहीं रहा। इन्हें आंटी अन्हरा नहीं आई, हमरे गाड़ी सामने खड़ी हो गई, हमार कोनो गलती ना है, जाए दो, हम जाए दियो। अरे वो बड़े बाप का बिगड़ैल घमंडी औलाद, कैसे छोड़ दी तोहका हम? ऐसे तू चली जाओ आराम से। जितना हमरे जिज्जी चटानी, जितना दर दवाई लागी, सारा रुपया तुहे दिए के पड़ी, नहीं तो ई तहार कुटिया ना, ई तहार कुटिया हम रख लियब, दियब ना। अरे ललकी दखिनैया, उठा बनी अम्मा, उठा, मरी जाए तो दर्द के मारे, बहुत दर्द हुआ था। ए जिज्जी, परी हो जहाँ परी रहो, अब उठावे लागब तोहका ना, तब भाई एक दो तीन हो जाई, फुर्र हो जाई, तो दवाइया के दमवा से ना लाई मिली। हे, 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 चश्मिश वाली, 10,000 रुपया दियो, 10,000 रुपया दियो, हमरे बड़की जिज्जी के दवाई में 10,000 रुपया लागी, तब तुहका हम जाए दियब, नहीं तो ना जाए दियब। 10,000 बस? अरे हम तो 50,000 दिए के लिए तैयार हैं। का समझा हो हमका? हम बहुत बड़े बाप के बेटी होई, हमरे बाबूजी बहुत धनी है, बहुत धनी है। 50,000 हम तुहका दियब, अब हमें जाए दियो। हाँ? अरे मोरी मैया, 50,000 रुपया। का कहियो? 50,000? त दियो 50,000। ई लागे दियो, ई लागे तू जाओ। यही लागे हम साथ में तो 50,000 लेहे नाई हन। यही गाँव में हमरे एक जने दोस्त है, दोस्त नाई जान लियो कि हमार पति हुए वाला है, हम शादी करे वाली हन उनसे। तो उनके अम्मा ही एक जनी, तो उनके मोबाइल में हमार फोटो यो है, उन्हीं के अकाउंट में हम 50,000 रुपया भेज देब। अरे मोरी मैया, ई तो कुछ बात बात कही जाना पहचाना लागत बाटे। ए ललकी, नउआ पूछ ले, नउआ पूछ ले कि केकरे खाता में भेजी है, केकरे नंबर पर, नउआ पूछ ले 50,000 रुपया। हाँ, हाँ, तो बताओ, जेकरे खाता में भेजबो, नहीं, जैसे तहार शादी हुए वाला है, उनके नमवा का है, बताओ। अब देखा, वो हमार हस्बैंड हुए वाला है, उनके तो हम नाम ले नहीं सकित है। जा, हम पर विश्वास करो तो हमें जाए दियो, नहीं तो काल इतनी टाइम ही फिर हम मिलब। वो आपन पहचान इतना बताइनी कि वो अपने मम्मी से बहुत प्रेम करत हैं, तो जितना अपने मम्मी से प्रेम करत हैं, उतना हमसे प्रेम करत हैं। ए ललका जीजी, ए बड़की जीजी, जाए दियो, जाए दियो, उनका जाए दियो। अच्छा भुलायो ना, याद करके 50,000 रुपया खाता में डाल दियो। दखिनहा भतार काटा, तहरा जाती, तहरा जाती हाथ हम 50,000 रुपया आवा किन चला गए। अब वो फुर्र है गए, फुर्र है गए, ओका कहाँ हेरे जाबू, कहाँ हेरे जाबू कि लाओ हमार 50,000 रुपया दियो, हमरे जीजी का दवाई करे के बाटे। ये हमार जीजी, हम बहुत दूर तक दिमाग चलायन, तू उतना दिमाग चलाए ना पाइबू जीजी। ई लड़कियां जानी पहचानी है, आ तू देखे ही है हमारे जीजी। हाँ, तहारे रिश्तेदार होई हैं, है ना? तहारे रिश्तेदार होई हैं, वही से 50,000 रुपया तू बचवाए दियो। ए, नहीं, नहीं जीजी, ई तहार हुए वाली बहू हुए, पतोहू हुए जीजी हो। का कहा थी दखनहिया? ऐसे तो कैसे कह सकत है? आ? अभी अधनंगी कपड़ा पहिने वाली का हम आपन पतोह बनाइब? कबहू नाई। ए जिज्जी, तू घरे चला, हम सब कुछ तुहे याद दिलाइत है। तहरे लाग है चोट, तो तहरे दिमाग में होइगा गर्मी। जिज्जी हो, मोबाइलवा में देखू रहा फोटोइया, ओ बाबू देखाई ना, इहे लड़किया हुआ, इहे है। अब चलो जिज्जी, आराम करो। ए अम्मा, अम्मा हो। कहाँ रहो? कहाँ रहो निकम्मा नालायक? हैं? अम्मा का बही का महान हो? तोहरे अम्मा का चाहे केउ मार डारे, चाहे केउ काट डारे। हमरे अम्मा गुस्सा के मारे ऐसे बोलत ही। अरे अम्मा, हम बहुत जरूरी खास काम से गए रहन, तो हम खास काम बताइत है। अब ये बताओ, केकरे इतना हिम्मत है जौन हमरे अम्मा का छुई दिए? आय? हमार अम्मा हो, तू पहले खास बात सुन लियो। हे अम्मा, हम तोसे एक बार कहे रहे ना कि हम एक लड़की से प्रेम करी थे, उससे शादी करबे, तो आजै शुभ मुहूर्त बाटे अम्मा, आजै हम ओका अब्बा शादी कइके लेके आइत है, सब कुछ तैयारी बना है, तुहू चलो अम्मा, चलो मंदिर में, यहाँ शादी कइके ले आइत है। तहार मन, जौन तहार मन कहे तवन तू करो, ना केहू कुला खुटान जानी, ना तेकर घर दुआर जानी, ना परिवारन का जानी, लड़की कौन मेर है, कौले अकिल दिमाग का है, नीक ही संस्कारी ही कि नाई ही, ले आओ कूड़ा कबाड़ा घर मा बसाई दो, हम कुछ न बोलब। ए अम्मा, उ कौनो ऐरा गैरा नाई ही, बहुत नीक ही, बहुत दयालु ही। अब देखो, कल्हिया ना, का जानी के ओकरे स्कूटी से चटाई गई, तीन चिब कहूँ लाग नाई, आ वही के चक्कर मा बेचारी 50,000 रुपया, अम्मा रे, 50,000 रुपया तोरे खाता मा डारे ही, तो लाओ मोबाइलवा और लेके जाई हम निकाल लाई, और ले जाई तेका दे आई। अच्छा, त तू वसे बियाह करबा, जौने के लाज ना लिहाज ना तौर ना तरीका। अरे अम्मा, त जानत ही का? जानत नाई रहे, लेकिन कल्हिया जानिउ गएन, पहचानिउ गएन, कवनी मेर क ही, हाँ? कपड़ा पहिरे क तो तरीका नाई है, तो हमरे घर के बहू ना बनी पइहैं। और जानता हो, वो हमही का लड़ाइस रहा, हमही का चटुआइस रहा। ए अम्मा, तू चाहे जितना नाराज हो, कुछ न कहबे हम, कुछ न कहबे, हम तहार गोड़ पकड़ लेबे, तुमसे माफी मांग लेबे, लेकिन तोहे अम्मा नाराज न हो, तू खुश हो जाओ, काहे से कि ओकरे बिना हम जी नाहीं सकी, तो का हम बहुत प्रेम करित है, तो शादी करब तो अम्मा वही से करब। हे अम्मा, हमरे खातिर तू खुश हो जाओ अम्मा। हे अम्मा, मान जा, हाँ, हाँ, भले, हाँ, कह दे अम्मा, हम शादी करब तो वही से करब, नाहीं ओकरे बिना हम दूसरे से शादी के न करब, ओकरे बिना हम मर जाबे, ना जिंदा रह पाइब अम्मा। हे अम्मा, हमरे जिंदगी खातिर, हाँ, हाँ, भले, हे अम्मा, मान जा। का कही बहिनी, हम तो बड़े धर्म संकट मा पड़ गएन। अब हाँ, हाँ, भरही के पड़ी, लड़िका खातिर, अपने औलाद खातिर तो कुछ भी करही के पड़त है। अच्छा चल, उठ जा, ठीक है, ठीक है, जा शादी कइके ले आओ, लेकिन हम जाए के ना कहे, हम कहूँ जाब आब ना शादी करावे, दे तै शादी कइके ले आओ। धन्यवाद अम्मा, धन्यवाद। हमरे अम्मा के जैसन दुनिया मा केहू के अम्मा नाहीं है। जय जयकार हुआ हमरे अम्मा का, जय जयकार हुआ है। अच्छा, अच्छा, जाओ, जाओ, अब ज्यादा चापलूसी ना गाओ, जाओ। ये हमार जिज्जी बड़ी बड़ी बात करत रही कि ऐसन पतोह लाइब, वैसन पतोह लाइब, लाज लिहाज करे, सबका इज्जत करे। हाँ जिज्जी, कितना बात हमरे लोग से करत रही, ऐसन पतोह लाइब, वैसन पतोह लाइब, ऐसन वैसन बियाह ना करब। तहार सारा अरमान धूल मा मिल गा जिज्जी, हम मिट्टी मा मिल गा। सही कहत हो रे तनहन, सही कहत हो, बहुत कुछ सोचे रहन, लेकिन का करी, ई हमार लड़िका, लड़िका हमार कोहड़ निकरि गा। जाओ, जाओ, ओका समझाए ले गे कि हमरे महतारी के कहे मा रहो, कायदे के रहो, त ठीक है, और नाई जो आपन चाल चलिन है। जो आपन चाल चली, बड़ मनई, बड़ बाप के बेटी वाला जो नखरा देखाई घमंड, अरे त हाँ हमहू देखाइब। जब तक हम सीधी हन, तब तक सीधी हन। आ जब चढ़ाए जाब ना, तब बिछिया के अरव से ज्यादा खतरनाक हम होइ जाई थी। हाँ, जब टेढ़ चली हुआ, तो हम ना ऐसन नचाइब, ऐसन नचाइब ना कि वे नाच नाच के रह जइहैं। ऐ शांत रहा जिज्जी, पहले आवे तो दिया। हाँ जिज्जी, तो बात सही बात है, हम जानित ही कि बाबू तुमसे बहुत प्रेम करत है, जितना तू कहबो उतना ही करिहैं भाई। लेकिन यह बात है कि अपने हुए वाली दुल्हनिया से बहुत प्रेम करत है, तो जितना तुमसे करत है प्रेम, उसे कम उसे नहीं करत है। उ तो आवे वाला समय वे बताई। ओए अम्मा, लान तहार पतोहिया, आरती वारती उतारो अम्मा। अरे बाप रे, ई तो वही हुआ जो हमरे स्कूटी से लड़ी रहीन। बाप रे बाप, ई हमरे जानू के अम्मा हुए। का आरती उतारे के धरा बाटे? ई मेर के दुल्हन बहुरिया रहत ए अम्मा, आजकल का मॉडर्न जमाना है, मॉडर्न जमाना। जतना हम कही थे वतना सुन, अब फालतू हमरे आगे बकबक ना कर। ठीक है अम्मा, साड़ी माफ करो। अब तोहरे लगे आए गई ना, जैसन जीव चाही तैसन तू पहनाया ओढ़ाया, जैसन तुम्हें अच्छा लागी। अब लइ जाओ, लइ जाओ घर के अंदर तैने लइ जाओ। अहे अम्मा, जितना तू कहबू ना उतना करिहैं ये। अरे ये बाबू, का वतना करिहैं, जब पहिलन मुलाकात मा बड़की जिज्जी का हाथ गोड़े तू ढारी। ओ चाची, जतना ये सासू अम्मा चटानी नाई है, ओकर 10 गुना ज्यादा तो हम रुपया दे चुकन, 50,000 रुपया भेजन ना, लेकिन हमें ई नाई पता रहा कि यही हमारी हुए वाली सासू अम्मा हुए। देख्यो बेटा, देख्यो, पहुँचतै पहुँचतै अपने घमंड के तीर मारिस ई। एकरे बोली मा घमंड झलकत बाटे, 50,000 रुपया दे दी। अरे अम्मा, छोड़, अब जाए दे, का करबो, नहीं दुआर खड़ा रखबो। अब तुहे ड्रेस नाई पसंद है, लइ जाओ, पहनाओ साड़ी वाड़ी। साड़ी? कोनो जरूरी नाई कि जौन केहू कहा तौन हम करी। अपने मर्जी का मालिक हन, जौन हमार मर्जी होई तौन हम करब। अरे बाबू, अपने मर्जी के नाई सब कुछ करा जाता है। यह घर मा ना हमरे अम्मा के मर्जी के चलत है सब कुछ। यही गार्जियन ही, जितना कहिहैं उतना ही होई। आज से ही नियम रूल बदले के पड़ी। चली गए। ए अम्मा, नाराज ना हुआ, धीरे धीरे सब कुछ सीख जाई। रे मोरी मैया, यतना दिमाग। ये हमारे जिज्जी, हमें तो ऐसा नाई लागत है कि तहरे कहमा चली हूँ। ई पतोहिया तहार ना अपने मर्जी का करी, अपने मर्जी का जिज्जी, चाहे देख लिहो। वो आपन मर्जी चलइहैं तो हम आपन मर्जी चलाइब। आ चल हमरे साथे। ओ सासू अम्मा, ले जिलेबी खाई लियो, ले चाय पी लियो। काहे री? जब तोका पता है कि हमरे दुइ ठो देवरनिया ही बैठी ही, तो एक कप चाय काहे के लेके आयु? अब के कहा रहा तुहैं कि चाय के साथ जिलेबी? आ? अपने मर्जी के करबू? कैसे अपने मर्जी के करत हो? हमसे पूछू रहा एक कतुआक? सासू अम्मा, हमें मालूम नाई रहा कि दोनों चाची यहीं बैठी हैं। हम तो सोचन कि अम्मा का जिलेबी चाय दे आई ताकि खुश हो जाए हमसे। हम तो आपके दिल मा आपन घर बनावा चाहित है, अब नाराज हो जाती हूँ। तू घर का बनैबो हमरे दिल मा? अपने घर से हम तुमका निकाल फेंकब, निकाल फेंकब। तू देखियो, जवन तू जुलुआ पहिन के आवत ही ना, हमार देह भर बर जात है, बर। अरे जाए दे जीजी, तू गजब का, ये मॉडर्न जमाना है, मॉडर्न। कितना भी अच्छा बने के कोशिश करब हम, लेकिन सासू अम्मा के लिए हम हमेशा बेकारे रहा। पता नहीं हमसे का इनका ईर्ष्या है, चिढ़न है। इतना इतना रुपया दे दिए हमरे बाबूजी, कितना रुपया दे दिए, लेकिन कुछ नहीं। कैसन कहती अपने घर से तुहे निकाल फेंकब, लेकिन ये नहीं सोचतीन कि इनके बेटवा हमसे कितना प्रेम करत है। लेकिन एक बात यह है, उतने प्रेम अपने महतरिया से करत है, तो नहीं कहवा मनबे करिहैं। हे ललकी दखिनहिया, तनहन का खाए पिए को खाए पी ले, हम तो एकरे हाथ के छुआ कौनो चीज न खाब पियब। बहुत चिढ़न होत है ऐसे हमका। आ देख, देख हम कैसन चाल चलित है। तनहन मुँह ना खोले, बस चुप्पे बैठी रहो। लड़िकवा का आवे के टेम है का, अब आपन हम जलवा देखाई। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, खाना है अगर रोटी तो जूठा धोना ही पड़ेगा। खाना है अगर रोटी तो जूठा धोना। अरे अम्मा, ये हमार अम्मा, तो ये का करत हो? ए बेटवा, बर्तन धोई थे और का करी थे, तोरे नाई देखात बेटवा? हमरे कहा कि मतलब कि हम तुम्हें बर्तन धोत नाई देख सकित है, तू धोए लागत हो तो हम छोड़ के धोवे लागी था बर्तन। लेकिन अब तहार पतोह आई गई तो पतोहिया कहाँ चली गई? गोहराई था हम, ओका गोहराई था, अब उ माजे बर्तन। अरे नाही बेटवा नाही, ओ नहीं तो हम्मे कहीं नहीं बर्तन धोए माजो। अच्छा, कहाँ ही, कहाँ ही उ लुच्चनिया? अरे ओ बेटवा, उनके दो ठो सहेली फोन करे रही। अरे बेटवा, हम सुबह से जानो कुछ काम करी तो ज्यादा बाहर नारे दूर हो चला गए ना। जब तो खांसी आई, जब तो जुकाम धरी। अरे बेटवा, का करे, खजोली जांगर चली, जल्दी काम करब, आ ना चली तब देखा जाई। अच्छा उठो, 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 अब तू कहाँ बर्तन ना धोए देबे, कौनो काम ना तुहे करे देबे। चलो तू बैठो, करा, करा आए के वही। हाँ, वह आए के करे, तू ना करो। ई एतना कपड़ा, ई एतना कपड़ा में धोवे के बाबू, एका धोए के सुखवाई, आ प्रेस कई के धरी। ई छोट छोट कपड़ा ई कुल तहरे दुलहिन का हुए, दुलहिन का है। अरे बाप रे बाप, एतना अंधियर करत ही ई लुच्चिनिया, एका तो हम खबर लीत है। अरे वाह लुच्चिन चांडालिन, कहाँ घुसी हो घर मा? बाहर निकलो, बाहर निकलो। अरे, अरे, का बात है? सोना बाबू जानू से डायरेक्ट है लुच्चिनिया, लुच्चिनिया, ई का बात है? तू लुच्चिन चांडालिन नहीं तो और का हो? ई हमरे अम्मा से तू काम करावत हो, बर्तन जूठा धोआवत हो, कपड़ा धोआवत हो? अरे हम तो चुप, चुप, बिल्कुल चुप। का कहा चाहत हो कि हम तो खाली बर्तन धोए कहन ना, खाली कपड़ा चाटे कहन ना? अरे लुच्चिनिया, तनी भर दया तहरे नाई आवत, हमरे महतारी से काम करावत हो। निकर जाओ, निकर जाओ, तू यही लागे हमरे घर से निकर जाओ। तहार कौनो जरूरत हमरे घर मा नाई है। बनी गए, बात बनी गए बहिनी, ऐसन छछूनर पतोह हमका नाही चाही। मोसे कमवा करवे सास रानी, बलमे नौकरानी लगाई दा। नौकरानी लगाई दा, नौकरानी लगाई दा, बलमे नौकरानी लगाई दा। हमसे कमवा करावे जेठानी, हमसे कमवा करावे जेठनी रानी, बलमे नौकरानी लगाई दा। नौकरानी लगाई दा, नौकरानी लगाई दा, बलमे नौकरानी लगाई दा। मुझसे कमवा करावे सासु रानी, बलमे नौकरानी लगाई दा। आयो, आयो, अबहीं का हमारे जीव जा रहे। हम तो सोचे ना घर मा हमार दुख दर्द समझे वाला केहू नाई है, दखिनाही, लेकिन दखिनाही के उहे पानी चढ़ी गवा। ये हमारे जीजी, हम तो कब्बे नाई से छपटी आई थे, कब्बे नाई से छपटी आई थे कि चली दऊ के जीजी के लगे कुछ मदद कराई दी, जीजी के काम मा हाथ बटाई दी, लेकिन जनता है बूढ़ा का, बूढ़ा पकड़ ली है हमें ना, तो छोड़ी है नाई। हे हैसी दुखात है, हे हैसी पिरात है, हे हैसी मालिश कर दे, हैसी मालिश कर दे। राम जाने जीजी, हमारे हाथ गोड़े लत्था होई गए। अब ये हम बताई थे जीजी तुमसे कि हम 2 नंबर जाए के बहाना कह के आना, कहना कि अम्मा हो जाए के हमार बहुत जोर से पेट पिरात है, जाई तो है 2 नंबर करे, तब हम आवे पान है। अब वह बहाना ऐसे कहन कि चली जीजी के कुछ काम में हाथ बटाई दी, तो जीजी तू हमसे नाराज हुआ थी। तो अबहीं ललकी है बूढ़ा का चमची ना, तो जा तहूँ चमची बन जा बूढ़ा का, हम अकेले रहब, कौनो बात नहीं, जा। अरे जीजी, समझो कोशिश करो, अब तिनची हमें दियर हो जाए ना, अब बुढ़िया चिल्लाए लागी, "दखिनहिया कहाँ गए, दखिनहिया कहाँ गए?" हम तो कचाई गए ना घर से अकेले काम करत। हाँ, यह जरा कहा था कहूँ डोल जाई, लेकिन जाई कहाँ? चली जाम हम अपने नैहरे, रहब 10 रोज, एक महीना। देखती हो अम्मा, देखती हो, नैहर वाले के पूछे वाले नहीं है, और घमंड आता ना। हाँ, जाओ, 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 नैहर करे, जाओ। जाओ कहूँ नैहरे, तिनचु कदर हुआ था ना, तो और घमंड अक्का समझ रात। इ तो कहा के बात पूछे वाला नाई है। महतारी मरी गए, तब से लागत है नैहर खत्म होई गए। भाई भौजाई हिन, उनके लेखे जान पड़ता है, बहिनिये नाई, नंदिये नाई। अपने जबरदस्ती जाबू मोटका, एक लुगा ना लत्ता पाइबू, एक लोटा पानी ना पाइबू, खदियर दिन जाबू ऐसे। जानू, जन हिया गरुआनी बाटियो, तनी जाए के देखो। अरे अम्मा, जीजी तो वैसे कहत रहिन, बतुआवा जात रहा, हम दोनों जनी और कहूँ क्यों नहीं जाए, माँ अपन घर छोड़ के कहाँ के जाई? सुन लियो मोटकौ, खाब तैयार है गए, धई दियो, परोस के ललकी हमका खवाई दी, और जाए करी चारों पांचों भैंसिन का नहवाओ, मलमल के नहवाई दो बढ़िया से, मारे गर्मी के हुआ है, जुड़ा जाए बेचारिन, जाओ। देखियो बहिनी, देखियो जौन कहौतिया कहे न पुरनिया ना, हर से छूटो कुदारी विश्राम करो, उहे वाली हमार है, उहे वाली। अब करे है दखिनहवा, जौन भैंसिया पेशबवा करत ही, वही गढ़वा मा बटुरा रहत है, ओका कुल उल्ची सफाई नाई गन्हात है, वहाँ रहे नाई जाता है, नाक नाई दे जाता है। जा, जा तो ओका बिसन बाल्टी पानी होई, ओका उठा उठा लेके जाके परती मा बहाओ, जा। 1 घंटा के अंदर अंदर कुल काम फिट फाट हुए के चाही। हम देखी कि कुल काम फिट फाट होई गए, नहीं तो ठीक ना खाई, का जाने रहू। ए जीजी, जैसे तहार जियरा जर गया है ना, वैसे हमारा जियरा जर गया है। घर से सही का टहल करत करत। वही ललका जीजी हुआ, उन्हें रानी बना के रखा थी। बूढ़ा जान कहा ना ललका जीजी माने, और ललका जीजी जान कहा ना बूढ़ा माने। बस वही दोनों जनी बेकार है यह घर में। तोरो कचाई गा, हमरो जियरा कचाई गा, भले माई नाई तो भैया भौजी हईन। तो चल, चल हमरे साथे हमरे नैहरे। चलो जीजी, ठीक कहा तू, चार रोज घूम लिया जाई, जुआन होइ जाई। हमार महतारी मरिवरान त लागत है सब मरिवरान। हमार भाई है, भौजाई है, हमरे दादा हिन, भले घरे नाइन, परदेस हिन। हाँ, हमार केउ कदर करे वाला ना, हरदम ताना मारत ही बुढ़िया टुढ़िया, हरदम ताना मारत ही। केउ तुहे पूछे ही वाला, केउ तुहे पूछे ही वाला नाई। हाँ जीजी, वह हाल तो हमार है, देखत ही जैसे तू है बूढ़ा जानत ही वैसे हम्मै जानत ही। चलो कौनो नाई, चलो जाई नैहरे ना, अब वैसे बान्ह छान के गठरी मठरी लेके आवा जाई, तब बूढ़ा देखिहैं, तब उनके आँख चौन्हियाइ जाई। हाँ, सही कहे दखिनैया, आ चलित है से अपने छोटकी बहिनियो का बलाए चलित है, है नहीं त। हाँ जीजी, जल्दी करा, जल्दी जल्दी चला, बहुत तेज घाम होत बाटे, जल्दी जल्दी चला। अरे हो, देखा हो, हमरे दुआरे पे के आइ गवा। तू तो निहाल हो जात है, हमार तो जीव जर जात है। रोज रोज मांगे वाली पहुंची रहत ही, रोज रोज एक कटोरा चाउर दियो। अरे महाराज, ये मांगे वाली ना हुआ है, हमार बहिनिया हुआ, हमार बहिनिया। अरे बहिनी, पैदरे चली आयु बिना बताए, हमसे कहे होती हम आई तुहें लियाए लाइत, हैं? ए भैया, हम सोचन ना कि अचानक में चल के अपने भैया का सरप्राइज दे दी, सरप्राइज। अच्छा ठीक बाटे बहिनी, बैठो, पानी वानी पियो, भौजी तहार कदर भाव करिहैं। लावा हाँ भौजी, हमरन का कुछ पानी पत्ता पियाओ, बहुत जोर से पियास लाग है। हाँ हाँ भौजी, आ कुछ बनाए हुआ चटपटा खाए वाला ना, तो ले आओ, भुखिया बहुत जोर से हमरे लोग के लाग है। अरे भौजी, हम तो फल फ्रूट के आदी है, फल फ्रूट धरे हुआ मस्त बढ़िया ना, तो ले आओ हमरे खातिर फल फ्रूट। अरे भक्तू बहिनी, पहिले पियास लाग बा, पनिया ला भौजी, पनिया पी ली। पानी पियास लाग बाटे तोहरे लोग के ना, त हम बताइत हई। चली जाओ तीनों जनी वही पिछवारवा, वही पिछवारवा नलका लाग है, वही पानी पी के आओ। हाँ? अरे रे मोरी मैया, ई का हो भौजी, मने हमरे तहार ननद हुई, त तरा दूर से आन त तरा गिलास लोटा नाई बाटे, तू नलका देखावती हुआ। कहो भौजी, हमार माई मर गई त का गिलास लोटा लइके चली गई? आय तहरे यह मेर गिलास लोटा नाई है, मर मीठा नाई है कि लाई नंदी आए बाटी त पानी पत्ता पियाई दी। चलो ठीक बाटे, नाई देबू पानी पत्ता, हमरा जब नल पा पी लियब। बाकी त भुखिया लाग है बहुत जोर से, ला कुछ बना खियाई दियो, ना बना कुछ हुआ, उहे लाओ खाई लिया जाए। बिन बलाए मेहमान आयु है, त ऐसा कदर करबो करब हम तहरे तीनों जनी के। तहार हम भलका जानित है, तू कौन मेर के बाटियो। ठीक है, भूख लाग है ना तहरे लोग के, लाइत है हम खाना खाई ले तीनों जनी। बहुत भूखान है तहरे तीनों जनी ना, त ले, ले तीन रोटी हम ले आन। आ जानते हो, यही में नमक मिलावा है, नमक और रोटी, लो खाई लो तीनों जनी एक एक रोटी। नमक रोटी, ई का हो भौजी? हमरन के आए गए से तू गरुआए गयू का? गरुआए गयू लागत बाटे। अरे, एक समय रहा कि घर दुआर हमरन का रहा। हाँ, और नहीं तो का, कितना काम हमरे दोनों बहिन करा जात है अपन घर समझ के। सिर्ज बनाए के कुल धरा जाता है, घर दुआर कुल बनवावा जाता है, खेती बाड़ी करा, कुछ भी बिस्तु नहीं हुआ दिया जात रहा। तो उन्हें कहे, आज बधाई तो दिया थी बाटू, नमक रोटी खवावती कहा भौजी। हम तो का कही, हमरे तो ज्यादा हानि धरे बाटे कि अपने देवरनिया के बला लाए बाटी, तो हमार और बेइज्जती हुई। देखो, जैसे आयु है बिना बुलाए ना, वैसे बिना बुलाए चली जाओ। ए जन खाए पी लियो सब जनी, सुबेरे उठ के निखरी लियो, जानियो? जब हम बुलाए तब एक हफ्ता पहले तब आयु हमरे काम में कौनो, तब लगे रहियो। आ ये मेर का हम नहीं मेहमान का राख सकते हैं अपने घर में। अब का होई रे बहिनिया, हम तो बड़े झल्ल से चलन रहा कि चली सास का अपने देखाइब कि ये नैहरवा से लेके, आ ये मेर का भौजावा विदा कर दी, कुछ दे ही ले नहीं, त कवन मेर के बूढ़ा हमरे तो और ताना मारे लगी हैं। तै टेंशन ना ले दीदिया, टेंशन ना ले, हमार जुगाड़ देखा करता है। अरे मोरी मैया, लाख बुढ़िया हमरे टियाढ़ रही, कुछ भी बोलत रही, लेकिन बड़की जिज्जी का भौजाई से तो 100 गुना नीक ही हमार सास। हे भौजी, हम का कहित है ना, हमार बात ध्यान से सुन लियो। देखो, अपने देवरनिया का हम ले आए है, तो देवरनिया के सामने हमरे हमार बेइज्जती ना करो, तमाशा ना बनाओ। एक काम करो ना कि हमरन के विदाई खातिर ना बढ़िया बढ़िया साड़ी लाई दो, यानी कि तीन साड़ी लागी, दू ठो हमरे दोनों बहिन का, एक ठो हमरे देवरानी के यहाँ, और कुछ चूरा भूजा कुछ लाई देबू, मारे मीठा ना लड्डू सड्डू लाई देबू, तब बर विदाई करबू ना, तो ऐसे देखावत जाब कि हम अपने नैहर से आन है। देखो कैसन झमकौआ साड़ी पायन बाटे। त हमार देवरनिया जहाँ बाटे, इहा समझी कि हाँ, बड़की जिज्जी के नैहरवा इनका भौजी के बहुत कदर करत ही। त भौजी हो, अपन बेइज्जती और हमार बेइज्जती से बचाई लियो भौजी, बचाई लियो। नमक रोटी दिहन खाए का, अब तहरे लोग नुकुना ऐंठती बाटी, त जन तहरे भैया ला के घर में धरिहैं, त उन्हें त बनाइबा, जब दाल सब्जी नाई लावत हिन, त का बनाए खवाई दी, आ? कैसे कुछ नाई लावत हिन भैया, ये बताओ, जैसन के तू बनी बाटी हाथी ऐसनी, तभी ना खाए पिए ऐसे बनी बाटी। अब तो हम कुछ भी नाहीं दे सकते ना, कुछ भी नाहीं दे सकते ना। अब धोती साड़ी लुगा लत्ता हमरे पास कुछ भी नाहीं है, कुछ भी नाहीं है। जाओ तारे तीनी जनी चली जाओ भी नौखा हुआ तो। अरे, अरे, हे भौजी, हे भौजी, रुक जा भौजी। ए बहिनी, तोरन कहे हम आन है ना, हम आई तो आई तना अपने घर का हम रानी है, ना सास ही, ना नंदी, ना देवरान, ना जेठान। आ एक बात यह जाने लियो कि जहाँ कदर न हुए ना, तहाँ तो कभी भी नाहीं जाए चाही। अरे ये बहिनी भौजी, ये नंद मा तो नोक झोंक ऐसा लाग रहा था कि जाना हंसी मजाक करत है। भौजवा बहुत मजाक करता था ही न। ई मजाक ना हुआ है, ई हकीकत हुआ है मेर भौजाई। आ सुन लियो, हम कुछ भी ना पाइब ना बहिनी, कपड़ा लत्ता भूजा चबाई ना भारा केरावा, तो हमें केउ कुछ भी ना कही। लेकिन तुहका तो तहार सास नंद बाटी जाई, ताना मार मार के तुहका घवाए दे, तो तोहरे खत्ती हम कुछ ना कुछ करब जरूर। ए हमार बहिनी, का करबे हमरे खत्ती, का करबे? ये काम करो कि जैसे भौजी कहती नाहीं बाटे उनके कुछ, तो उनके जब बक्सा धरे ही ना, बाकस के ताला तू ढारो। आ जतना नीक नीक साड़ी धरे होइहैं ना, आ कुछ काम के तोहरे चीज, तवन तू निकाल लियो। हाँ? अहि रे मोरी मैया, ई का कहती बहिनिया ताय? आ, ई तो उहे वाली होई जाई कि भैया के घर मा बहिनी डाका मारिन। हाँ, तो उहे करे कहा जा, सीधी अंगुली से घी ना निकले ना, तो टेढ़ी कइ दिए के चाही। जानियो, इतना धन संपत्ति महतारी बाप छोड़ी गई ना है, तै नहीं सब तो लेन है हमरे लोग का पान। तू लुगा लत्ता दिए से जातीन, भूजा चबाइना दिए से जातीन। 1 किलो मिठाई, 1 किलो भूजा चबाइना, एक ठो लुगा लत्ता दे दे, तो इनका का घट जाई? इनके समझ में नहीं आवत है। भौजी, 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 भौजी करे तो फिरा पीछे पीछे, ये हमरे बस के बात नहीं है। ए दखिनहा बहिनी, हमरे दीदिया तो एकदम से उल्लू ही, उल्लू। आओ तो हमरे साथे चला, चला भौजी के सारा चीज ही, जन निक निक बाटे काम करना, उठा लावा जाए। वो कहीं खेते घास काटे है, इन्हें नहीं है। आओ। अरे बहिनी, चोरी करे आयु है नहीं रे। अच्छा, कहूँ निकाला धरा तो देख लिहे भौजी ताने ना, तो अही लागे डंडा लेके खदिया दे हमरे तीन के तीनों जनी का। यहाँ दो चार रोज सुताए का करे आयु रहा, मौज मस्ती करे आयु रहा, तो जान दे सब सजा बन जाई, सजा। काहे का सजा? जौन हम ले जाब अपने महतारी के, महतारी के लेके जाब। हमरे माता ने नीक नीक साड़ी रखे रहिन कि बिटिया हमरे जे चक्कर अइहैं नैहरे घूमे, तै चक्कर हम पहनाए के पठाइब। और ऐसे हम देखे न, ऐसे कुल उठा के भौजावा का दई देन, का हम जानित नहीं है, हम सब कुछ जानित है। चला हमरे साथे, सामान उठावे में हमार मदद करो। ये बहिनी बतिया तो सही कहा थे, लेकिन वो पुराने मॉडल का बाटे, ओका लेके का करबो? अब भौजी का जवन हुए ना, वह कुल बटोर लियो। चलो। हाँ, अब आयो लाइन पर, अब तहार दिमाग खुला कि सारा संपत्तिया भौजावा भावा धई लीस, अकेले गलत्ता दिए से डरात ही। सही कहत हो, जतना कीमती सामान बाटे ना, अरे जो धरे रही कलसवा बड़ा का, फुलवा का लटवा, अथरवा, कुल उठाए ले चलब। हमरे नंद के बिटिया के जब बियाह ठनी ना, तब ओका दई दियब। बहुत बढ़िया जीजी, तारे दोनों जनी चलत ही ना, तो चला हमहू चलित ही लूटे मारे।